हाँ, सुनत ही, तोहरे लेखा बहिर नाहीं होइ गई, पता नहीं का घटा बा इनका। तोहसे तो जीव उबियाइ गवा हमार। चली देखी। का हुआ बोला, काहे बरे जीव खाया सबेरे सबेरे? ई का बनाए है? तोहरे अँखिया में मोतियाबिंद होइ गए बा का, देखात नाहीं बा, भरता बनाए है। फालतू जिन बोला, पहिले बतावा ई बनाए का है? ई भरता बनाए है और का। कैसन बनाया है भरतवा? पहिले आलू भूजे, बैगन भूजे, दुन्नौ मीजे है बल भर, फिर मरचा काटे, धनिया, लहसुन के पत्ती और का। और नमकवा? अरे दादा हो, लगत भुलाई गए का? अभी हमका मोटका छोड़ी ना। अरे तो हम अपने लेखा बनाए रहे, तोहरे जैसा नाहीं बाटे, तो तनी डाल दे नमकवा और का। हमार दिमाग ना खराब करा, नमक डाले नाहीं है, जा नहीं नमक लेके आवा। सही बताओ, ले आवे परी, काम चलाइ लेबे? जाके ले आओ, नहीं उठाए के सारा खाना तोरे कपारे पे फेंकब। हे भगवान, ये औरत है कि औरंगजेब है? जब देखा तब मारे धाड़ के बात करत रहत है और कुछ नहीं, कपारे फोरे के सोचत रहत है। ले आई नून दे दे, नहीं तो आज हमार खून कई दे। यही तो ससुरवा रहन नमक का डब्बा, पता नहीं कहाँ चला गवा। बतावा, आगी बुतावे के नाहीं चेक गई बाटे, इतना खाए के जल्दी रहन है भुखाई, हाँ? भुक्खड़ मेहरारू। आगी बुताई दे होतई, नहीं धई ले ऐसे पूरा घर जर जाई। कवा मिलते ना, पता नहीं कहाँ रखे बाटे। उछार उछार के देखत ही, कौनो छज्जने पे नाहीं रखा बाटे, हाँ, कौनो पटरी पे नाहीं रखा, न गौखे में बाटे, न नीचे बा, तख्ता के नीचे नाहीं बा, न चूल्हा के आरन बाजू बा। इहूँ त नहीं देखात बाटे, हाथों गोड़ तब नाहीं बा ससुरवा के कहूँ चला जाए। अब वो निर्जीव चीज है, जहाँ मनई रखी वहीं रहे। अगर आज ना मिला मोटका का नून, तो होई जाए हमार खून। आई हो दादा। मिला? का मिला? पूरा घरे में हेर डाए, कहूँ ससुर का नाती देखापे नाहीं बा नमके के डब्बा। का बताई? हम जानत रहे कि तोहका ना मिली, यही बिना हम लइके बैठी रहे हैं। हम जानत रहे कि तू पूरा घर हेर डलबा, रसोइया हेर डलबा, लेकिन मिली ना तोहका नमक के डिब्बा, यही बिना हम लइके बैठी रहे हैं। हे भगवान, एकदम पगल घंटी औरत है का तई? जब नमकवा लइ आए है घरवा में से, तब काहे हमका दौड़ाए है? हम जानत रहे कि तू एक्कौ काम सुद्धे नाई कइ पउता, यही बिना हम नमक के डिब्बा पहिले नहीं लिया धइ लिए रहे। जब लइ के धरे आ, तोका पता चलत बा कि नून नाहीं पड़ा बाटे, तो मिलाए काहे नाहीं लिहे? अरे तोका पता कैसे चलतई कि तू नमक नहीं डाले है? तोका अपने गलती का एहसास होए चाहिए ना। भरता तू बनाए है, नमक तू डाला, तबई खाबई। चुपचाप नमक डाला, नहीं आज यही महाभारत होई। काश ऐसे रोज होत खाना खात के टाइम कि हम ना परोसी, ना मिलई, त ना खा, त ई जवन गुब्बारा फूली हा, त ना फूलतू। हमरे खाए पे जिन जाया झिनकू के बप्पा, नहीं अबहीं नहीं यही महाभारत होई। अरे तनिका तो हमका इज्जत कर, हमार बिजली विभाग में नौकरी लगी बा। हम का करी, बिजली विभाग में नौकरी लगी बा? ये ले, डाल दिया नून। आज तहूँ का जनबे, आज के बाद हमका नून डावे कहबे न। इतना नमक डाल दिया, इतना नमक हम खाबई? आज तोहर सामत निचकान बाटई है। अरे एक नून ज्यादा होई गया तो खून कइ देबे, हाँ? एमे मारे वाली का बात है? खाई ले, तनी नूने तो ज्यादा भा बा, जहर थोड़ी डाल दिया। तोहसी कौनो काम ढंग से नाही होत है। कहे कि तनी के नून मिलाई दा, तो भर दिया है खाना में। जब भी हम खाना खाए बैठी थी, तोहरे करेजा पे सांप डोल जात है। हाँ, तो काहे इतना खात है? कम खावा कर, तो सांप नाही बिच्छू लोटाई। जब देखा तब हमका मारत रहत हो। हाँ, रुका, आज हम तोहरे बाप के लगे फोन करी थी। हाँ, हाँ, लगाई ला, लगाई ला, देखी थी का कही लेत है। एक तो पता नहीं काहे मौके पे ससुर के लगे फोनो नहीं लागत, नेटवर्क के प्रॉब्लम बा कि जानबूझ के नहीं उठावतेन कि जानत हाँ खूंखार बिटिया हम दे दिए आई झेले। फिर से लगाई थी, अगर न उठाएन तो हीरो होंडा गाड़ी लेके हम पहुंच जाब उनके दुआरेन, होई पंचायत। हेलो, के बोलत ह? तोहार दामाद बोलत ही। अब फोन काटा जी, नहीं ठीक ना होई। अरे हम ना फोन काटा, बोला। नमस्ते पाहुन, नमस्ते। तोहार नमस्ते गवा तेल ले, पहले अपने बिटिया का कारनामा सुना। अरे काहे इतना दबी आवाज में बोलत हा पाहुन? अरे वे दबी आवाज में काहे ना बोली, जवन दई देहा बुलडोजर, ई चाँप के हमका पापड़ बनाई देहे बा। ई का कहत हा, कुछ समझ में नहीं आवत बा। गाय के गुड़ बताए के शेरनी थमाए देहा, अब हमार बात समझ न पउबे, तोहार त जीव छूट गवा। ए पाहुन, ऐसा ना बोला, बिटिया है हमार। अरे रोजे हम कूटा जाई थी, हमार बात सुना, हमार फरियाद सुना। सुनावा, सुनावा, हमहू सुन लेई। अरे ऐसी दी मुझे सौगात कि रोज ही मारे मेहरारू लात। मैं फिर से लाऊं बारात, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। और सुना, और सुना, अरे लड़की है तेरी अनाड़ी, बैल बिन जैसे गाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, ससुर जी दूसरी वाली दो। इसे ले जाए कोई कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो, इसे ले जाए कोई कबाड़ी, ससुर जी दूसरी वाली दो। अरे, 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 काहे मारत हया? सुनावत तो पूरी बात ससुर के। अरे रुका, रुका, काहे मारत हया? आवा इनका लियाई जा, हमका दूसर दे। जवन उल्टा सीधा बोलत है ना, बस फोन चुप्पे चाप काट दिहा। बिका हुआ माल वापस नहीं होगा। गारंटी और वारंटी की वैलिडिटी खत्म हो चुकी है। हाँ, सुधारने का एक उपाय है, सुबह शाम बाल का जूड़ा पकड़ के पीछे करिहाई में दो दो लात मुक्का अवश्य मारे, इससे सुधारने की क्षमता बढ़ जाएगी। का कहेन, सुन लिहा ना? बड़का फोन लगावत रहा, मजा आइगा? ओ कहेन बिका हुआ माल वापस ना होई, एकर गारंटी वारंटी समाप्त हो चुकी बा। और हाँ, सुधारे बरे कहेन है कि एकर बाल पकड़ के भीतरे में केवाड़ बंद कइ के दू दू लात, दू दू मुक्का तीनों टाइम देव, बीकासूल के साथे। ओसे का होई? तोहार बाबू ई उपाय बताएन है, ऐसे तू सुधर जाबू, हमरे जीवन में खुशहाली आई। कहूँ ऐसा ना होई कि कहूँ अनियरे में उल्टा होई जाए। अरे बाप रे, ई बारे में तो हम सोचबे नाहीं भए। सुन, हम लाइन मैन हई, आ जात हई तोरे कहती, तोरे नैहरे कहती, आ जवन जवन बिजली के बिल बाकी बा, सब ऐसा ऐसा बिजली के बिल काटब ना, भरत भरत चार पीढ़ी बीत जाए, समझे कि नहीं? तोहरे नैहरे में पूरा गांव मोहल्ला कटिया लगा के चोरी से बिजली चलावत है, आ सबके हम चालान कटवाई देबई, खेत बारी बिकवाई देबई, यो समझ ले, जात ही हम। गोड़ पकड़ के माफी मंगही तबई छोड़ब। हाँ। अरे तो ऐसे करबे ना तो हम तोका घरवा से निकाल देबई। तू का हमका घरवा से निकाल देबो, हम खुदे निकल के जात ही। रुक जा, तो हम बताई थी तोहार। और बड़की माई, खाना वाना होइ गया? खाना नाही, सब कुछ होई गवा। काहे, का होइ गया? झिनकुआ के बापू खाना बनाए रहेन, नमक नाही डाले रहेन, होई गवा बवंडर। अरे त नून नाही डाले रहेन त नून डाल लेक रहन, इतना बवंडर का होइ गया रहन? अब इतना आलसी होइ गया, खाना बनाए के जब देत हिन, नून डावे भूल गए हड़बड़ी में। हाँ, ड्यूटी पानी आजकल करत हिन, त नून डाल लेवत तुन। इतना आलसी जिन बना, खाए खाए के ही चौड़ियान जाती है और कुछ नहीं। भाग जा दहिजरू के नाती, नाही तो मारब वहीं लाते लाते। जेका देखा तेहिन हमरे खाना के नजर लगावत रहा था। अब दुई कड़ाही तीन भगोना लइके बैठी है, तीन थरिया तक ऊपर का करे ओमे? अबे सुबेरे से खाए नाही आई, अबे जीव ऐसने जरत बाटे, आ तू आइ गवा है और जीव जरावे हमार। अरे आए रहे हम हाल चाल ले और का, जात ही हम हो। लागत आए बे सिलिया कूटे वाला, जाई भगत किहाँ से फटाफट सिलिया लिहे आई, नहीं चला जाई। रुका हो मनई, अरे सिलिया कूटे जा हो। अरे भगत हो, कहाँ है? हमार सिलिया दे दे, हम कुटवाई, मनई आए कूटे वाला। देखात नहीं है, लेके चला जाई, कुटवाई दे, खिचड़ी आवत बाटे, कामो बाटे, नहीं तो फिर भाग जाई वो। यार, ई बहिरवा कहाँ चुरा के ले गवा है? एका पीछा करी, मड़ई में हमरे पता नहीं कहाँ चुरा के लेके कुछ बेच जा रहे कबाड़ वाले के। अरे मनई रुका हो। अरे केस भैया, काहे खदेरे आ हमका? हाँ? अरे मनई, हम तोहका नाही कुछ कहत हई, बहिरा क कहत हई। ई सिलिया लइके भगा आवत बे का, जब तक डंडा ना दिखाई ना रुकबे नहीं करत हई। का हो, तोहका का परेशानी बा? अरे मनई, ये सिलिया कूटे जा हो। अरे यार, हम तोहका सिल कुटहरा देखात हई। मुसहरा? ए यार, सिल कूटे वाला नहीं, हम बिजली विभाग वाले कर्मचारी हई। अरे तेज से बोला हो, बहिर हई। अरे बहिर आदि का हमार कपार खाई। अरे यार, हम सिल कूटे वाले नहीं हई। आज ना कुटबा? ए भैया, तोहईं इनका समझाए दे। ई बताओ भैया, ई गाँव में कहाँ कहाँ कटिया लगी बा? हम काहे दुश्मनी लेई केहू से? हम चली बताई देई गाँव में हमार दुश्मन बाढ़ी जाए। हमका कौनो फायदा होए त बतावा। कटिया पाछे 5 रुपया मिली तोहका। 50 रुपया देबा तबो न चलबे। सबसे पहिले यही खंभा से शुरुआत करी, दुई कटिया बा, यही निपटाए देई। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, ऊपर वाले के मर्जी के बिना एक पत्ता हिल नहीं सकता। बकाया बिजली का बिल भरने का मौका दोबारा मिल नहीं सकता। जी हाँ, आज ससुरारी वाले का जान जाई, पूरा गाँव जान जाई, दमादे के पैर छुई, धोए के पीही, तबई बिजली के जोड़ब। सब कटिया लगाए लगा डीजे बजावत हैं, पानी भरत हैं, मोटर चलाए चलाए के, हैं? भैंस गोरू नहवावत हैं, आज बचत है। ई खंभवा पे कौन मनई चढ़ा बा? ए मनई, ए, क्या है हो? काहे तार काटत है? ई जवन कटिया मार के चलावत है ना, उ कटिया काटे आए, हम लाइन मैन है, पावर हाउस से आए है। कटिया काट के नीचे उतरी तब तोहार लोग का जुर्माना लगाई। आ जौने साल से लगा बा खंबा, वहाँ साल से बिजली के बिल जोड़ के लिया जाए ब्याज दर के साथ में, ना देबा तो घर के कुर्की कराई देब तोहर। ऐसे का कराई देबा कुर्की? आजकल जमाने में कुछ नहीं होता है। जौने दिन से मीटर लगा बा, वह दिन से बिजली के बिल ले बस, और नीचे उतरा, 100-50 ला, निकला। हम घूस ले वाला लाइनमैन नहीं है, सरकारी है, पगार मिलत हमका, हमका ऊपर जवाब दे के होत है। अच्छा, नीचे उतरत बताई थे। एक केबिल सरकार के, खंभा सरकार के, ई बिजली जवन आवत इहो सरकार के, आ हमहू 12 घंटा के लिए सरकारी नौकरी करे सरकार के। तू कुछ नहीं कह सकता, हम काटत है बिजली बस। खंभा सरकार के, बिजली सरकार के, केबिल सरकार के, आ तुहू सरकार के, लेकिन ई नीचे के जमीन हमार है। देखी तेरी कैसे नीचे उतरत है। लियाओ रे डंडा। अरे भैया, ऐसे जिन करा, बाल बच्चे वाले आदमी है। अबे यह बतिया प्रेम से समझावत रहे, नहीं समझ में आए, डंडा निकाले समझ में आए। उतर जा बस चुपचाप। तू के है भैया? हमार नाम है कल्लू। हमार नाम है बनवारी लाइनमैन। अरे बड़के पप्पा तू? हाँ हरामखोर पनौती, हमहीं नहीं, अबहीं तै चीन्हे। सरकारी नौकरी के धौंस देखावत है तो का होत? सरकारी नौकरी नहीं में घूमत रहे पावरतिया का अगली बगली, जब सरकारी लाइनमैनवा रहन गवा बियाहे में छुट्टी पे, तो 2-4 दिन बरे हमका थमाए के चला गवा। तो हम सोचा गाँव में चली धड़क बनाए लेई, आ कटिया मारे वाले ने तनी शोर शराबा कई के ऊपर के आमदनी कमाए लेई और का। ई गाँव है, यहाँ सब मनई होशियार हैं, पैसा तो कम, लाठी ज्यादा देही। हम सोचा जाई तोरे बड़की अम्मा के नैहरवा वाले के बिजलिया काट देई, जात रहे अगवे मिल गवा दू ठिनी, हम सोचे यह निपटाए देई, लेकिन नहीं, बोहनिन खराब होइ गई। जानत नहीं रहा का? अपने मोहल्ले के पहले शुरुआत कर दिया। कहावत है, बूढ़ पुरनिया कहे हैं कि कौनो भी शुभ काम करा तो घर ही से करा। यह जब घरे से निकले तब यह देखा न दू कटिया, हम सोचे यह बोहनी कइ देई। सही समय पे आई गए, नहीं बाद में फिर गड़बड़ा जात। जानत नहीं रहे काटी तो जेकरे घरे में रहन पैसा आने जाए तो का। घरन वाले के चूना लगौता। ठीक है, हम जात ही वहीं जहाँ के दौड़ा बा। बच के जा, नहीं तो छूट गया, हुआँ तो केहू बचौबो न करी। भैया अरे वीडियो आपको लोगन के कैसे लगा? अच्छा लगा हो शेयर करें, लाइक करें, चैनल पे नया है तो सब्सक्राइब करें। ऐ जानकारी दे चाहे कि आप लोगन के गांव में फर्जी अधिकारी बहुत घूमत हैं, चाहे लाइनमैन होए चाहे और केथो के, तो कार्ड देखें, चेकिंग करें, फालतू में ना फंसें।